वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का रे झिंगना, काहे रोवत जात है? मेलू चाचा हमें मारेन है, पता नहीं काहे। मेलू चाचा मारेन है? हाँ। काहे बदे? पता नहीं काहे। अरे सारे बताओ, कोनो गलती करे रहे तब मारेन, कैसे मारेन है? कुछ ना करे रहे, उनके लगा सिर्फ खड़ा रहे, वही बिना मारेन है। चल देखी कैसे दूसरे लड़के के मारत हैं बार बार। हम जाती अपने बाबू के लिया का। अरे सारे पहले हम तोरे साथ चलती ना, चल। चला। चाचा, ए मेलू चाचा, मेलू चाचा। का है भैया? काहे खातिर के मारा है? अबे लड़िकपना करत रहा, मार दे भैया। ई तो लड़िका रहा, तू तो सयान रहा, तोहे ना मारे चाहत रहा है के? अरे मार दे, मार दे भैया, इतना तौआत का है? को चाचा, ऐसे चाहे जेकर लड़के तू मार देबे? अरे यार मार दे, गलती करे। अरे ई कवन गलती बाटे? मार का था, गलती करे है? मारे है, 500 रुपया दे है। का रे झिंगना, तोके 500 रुपया देहेन है? हाँ, 500 रुपया देहे हैं। तब वो बतावा काहे बदे कि तू मारे है? का करबा मार? का करबा हो? का करब, हमहू के मारे, हमहू के 500 रुपया दे। आयो रे बाप, ऐसे सीधे ना कहा थे, मार खाया है 500 रुपया बदे। ई भी रस्ता तो हुआ था, चल हम चलत हई, पैसा ले जा रहे हैं। चल, सारे 500 मिला।